अरे देखब हम तोका कैसे लौटा, तू लौटे ना यहाँ इनका वही रखा तू सारे। ये कीरा। हाँ सर। बिल रहन ना, हम एक काम क्या मूली के जाते हम नैहरे, हमरे भैया और गठरी आए जाओ। अरे हम कहा तो एक बैगई प्लानिंग तो है, कैसे आई बन जात है? असल में हमरे अम्मा फोन करे रही ने। हाँ। काल बेटी बिटिया चली आओ, गेहूं वहूं धोवे के बा, बिया पड़ा बा। उनके ठीक बा, अम्मी आवत है, हम भेज दा प्रेम का। अरे हम कहत ही बियाह पड़ा बा तो वापस काय धइले, समझो कि नाय? अम्मी हमरे अकेले बाटिन, तू समझते नाय कुछ। अरे हम समझित ना, जब देखा तब नैहरे के प्लानिंग बनी रहत है। तोहरे ही जान ला नैहरे काम कबो चुकत है कि नाय? जब हुआँ कामे रहत तो कैसे चुके? अरे हम कहत ही काम का, हम काम के फैक्ट्री लाग जाए, काम के हियाँ काम ही फराद रहत। उनके कितना खेती बाड़ी बाटे, कतो केनाई होत रहत है, कतो साग सब्जी उगाई बाटे, ये सब होत रहत है, बिन उनके खेत काम ज्यादा रहत है। हाँ, जा तो आ जा, 25,000 रुपये ले आओ वैसे। 25,000। का होए? आ तुहन तो कहत या उनके इतना खेत बाड़ी है, केनाई होत है, सब चीज है, तो ले आओ 25,000, 25,000 उनके लिए का बात है? चलिए, हम उनके हियाँ भीख मांगी ना कि हमका 25,000 रुपया दे दे, मांगे बाटेन। अरे मांग लिहू भीख, का फर्क पड़े तोका? जौन इंसान बार बार नैहरन पहुँचा रहा है, उ जान ला भीखे मांगे के काम है। ज्यादा ना दिमाग ना खराब करा, नैहरन जाते ही ठीक बा, कतो विदेश ना जाते ही। हम कहत ही हियाँ गेहूं काटे क्या है, परसों से लगा लागे गेहूं काटब। ए, दुपहरिया में हम गेहूं काटे ना जाब। जाए तो तोहार आत्मा, तू कैसे बात करत यह कि ना जाब गेहूं काटे? वह बस 15 दाएं खाए, कह दे बस। तू फिर खाना खा पी गया, कितना खाई थे, का खावत बाटे, वह दाल रोटी बस। अच्छा, का खवैया बाटू तू? जन्मो कबो ना कहबे ला पनीर उनीर बनाए दी तनी के। अरे, बस ऐसे बोलत यह जौने मुहना। जब से बियाह भवा, पनीरिन खा खाई शरीर बनाए है पनीर। काल निकाल तोरे घरे में पनीर बा, इफराद बा, मिल जाए हमका। बगैर खान पे ई शरीर ये बनी है। नमस्ते जी। नमस्ते। दीदी तैयार है का? हाँ, एकदम तैयार है, निकलने वाली रहे, हमके रस्ते में मिल ले, मगर कचर कचर ना दे देन। देखत का बहिन बाटू, बहिन यहू का बहू तू, ई ना भाई घाम में सावत आ, पानी सा नहीं पूछी, लाइक बागे बैठी बाटू। बस ऐसे जाना, का जानी कहाँ से पगल घंटी बहिन के यार, बियाह हमरे साथे कइ दिया यार। अरे यार जीजा, जब पानिया उनिया लगबू कि ऐसे बैठी रहबू? एक बात बताई, जे जैसे रहा तो एकरे साथे वैसे भगवान जोड़ियो बना देते हैं। तू पगल घंटा बाटा, एकरे पगल घंटा बियाह होइके बा। बात सही कहा तुमने, बात सही। का सही कहती है यार, ई बताओ यार। हाँ। कि तू यार का करे, तोहरे इतना खेत बारी आओ, जितना बा यार, ओमा के नाही हुले रहत है। अब जब जइहें, तब कुछ न कुछ जौन आटे करवाउबे इनसे। अरे यार, जा, जा, करे जा, तोहरे खिया खेती बारी ना है ना का? ले भैया पनिया। देख ले। अरे दिमाग आ, दिमाग आ, तोरे बहिन के दिमाग आ भाई। वो जग लाया गिलास, वो ना लाया गिलास के मारा गोली। अरे बिस्कुट उस्कुट कुछ लेता बा। अब ताला वाला बंद कर दी, नहीं निकले वाली घरे से ही हम चला। अरे भाई। रास्ता में जौन खाबे खवा दे। चला तब ठीक है, पनिया पिए ली। का हो साले साहब? हाँ जी। यार देखा तो हाफ है मुँह ले चला आया। अरे यार जीजा, इतनी गर्मी है, अब तोहरे खिया के रास्ता बहुत खराब है राजू, गर्दा उड़त उड़त गोड़ हाथ देखत है, केसोइया क्यों कहे साइकिल से आया है? ना, तो हम कहा था मान ला गर्मी ज्यादा है तो अंडरवियर में चलावे के रहा। अरे नहीं यार जीजा, तू वह बात करता है। तू मेरे भाई बेइज्जती ना करावा ज्यादा। बेइज्जती ना करता, जुहाबा ही ना करे, समझू कि ना, साफ साफ इस तरह कहा है। ए जीजा, हाँ। ढेर के बोला ना, जितने कम पैंट पहनित ना, उतना तू लोअर न पहनत हो गया। अरे चला, वह देखे यही जो से कुकुर नोच ले रहा है साला, पैंट फटा फटा। फैशन है ये सब, फैशन। बस ये फैशन ही दिखावा, और कुछ दिखाए ना पउबे, समझे कि नहीं? अरे यार, हम तोरे की रिश्तेदार आई, तू तो लड़त है यार। यार, तोहार बहन दिमाग चाट ले, का करी बतावा? यार, उनका गुस्सा का करे, हमका गुस्सा। हम कहते दिमाग ता चाटे वाला है, जौन चाट लेब दिमाग, कि नून है जौन चाट लेब हो? हाँ, तो नून तेल मारा, गोली मारे, बैग धरा, जाए के नहीं है? जाब तो जाब, हमरे घरे बिया पड़ा बा, हमका बहुत काम बा हुआं। जा, जा, देखब हम तोका कैसे लौटा, तू लौटे ना यहाँ, इनका वही रखा तू सारे। रहा जा, दीदी, जब दीदी मूड शांत हो जाए, पहुँचा दिए, हम जाते हैं भाई। ना लियाए जा। नहीं, नहीं, नहीं। जब जाला कब हम कतो ना, तब तू नौटंकी करत है, ये जान लेता, ये रोज के नौटंकी होई गए बाटे। हाँ, मतलब हम नौटंकी करी, तो नचनिया ही ना नौटंकी करी, तो का कहे चाहत या तू? तू ही काटी खाइयो बाटे, यो जान ला। हम कहता है मूड ना खराब करे, बताइ देता ही। ना कतो घुमावे लिया जाबे, ना नेवता हकारी लिया जाबे। जब एक जगह जाबो करे तू अपने नैहरे, जब जाला कचर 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 नाद देबे। हम कहता ही जा चली जा, हम मना करता ही, जा। चला तो गए ना, कैसे जावे करब हम, पैदल जाब का? चाहे जा चाहे जिन जा, हमसे का मतलब। चल के पहुँचाई के आवा। हम कतो न जाब। देखी त तू कतो जात है कि ना, अगर तू कतो गए रह तो हम बताए। ओ। का बात है? का बात है? खोदत हूँ। खोदत ना है यार, दिमाग खराब हो गया बा यार। जाओ का बनवाए लेना यार मिस्त्री से। अरे यार, तू यार फालतू ना बोल, घरे दिमाग खराब बाटे, तू टिक टिक में आइए करे। अरे तो पूछते देर का दिमाग खराब है। असल में यार, हमारे घर में यार चोरी हो गया भाई, नाम हमारे लागत है, हम जो कि हम चोरी ना करे है यार। कब बे? पक्का ईंटे के दीवाल है ना उनकी इतनी मोट, कैसे हमार चोर घुस के चोरी कर ले? अरे यार, हमरे भाई एक पैंटो से पैसे कान के ले लीन बा। अच्छा, पैंटो से पैसा चोरी हुई। अब यार उनके पता नहीं के चुराए यार, बीच में हम मार खाते ही यार। अब हमके भैया ताव देता है, ज्यादा कहबे घरे से निकाल दे, फलाना ढेमाका, दिमाग खराब ऐसे में बा। अच्छा, हम कही कि सोयन फोर के चोरी के बा तो। कहाँ पक्का घर में यार फोर के चोरी कर ली? अरे वैसे तू कहत तो घर में हमरे चोरी हो गया, घर में ना तो भैया के पैंटे चोरी हो गया, यही कहा ना। हाँ, उहे भय बाटे। चोरा होगा तुम कौन भरोसा? ए, होश से बोला नहीं, मारब ना, ई गड़ही में जा ढंग से चला जाए वाले बता देते हैं। मतलब हमका मार देबे, हम ढनक जाबे। जब चोरी नहीं करते, का इल्जाम लगावत बिना फालतू का? आ तो के है, तुहिन एक भाट वहाँ उनके और के है? आया वो घरों में आदमी है यार, के चोरी करे है कि पता ना है। आ गाँव वाले थोड़ी जी मोटोरे घर में चोरी करे। बात तो साफ सही है, लेकिन के चोरी करे ना समझ में आवत। मन कहता सीआईडी पुलिस लगा दी क्या? पैसो बाटे लगा? नहीं, पैसो तो ना बा। फ्री में ही है ना? का हो बे? का? ऐसे भाई देव उल्टी जाबे, काव कटवा चौकतिया। देखत रहे गड़त है कि नहीं, अब वहीं तोड़ के लावत है ना। एना वो आगिन बीच में किदिर बिदिर करे। काहे बिना गरम डामर एस मुँह न लटकाए हबे? यार तू फालतू ना बोलो, कहीं उल्टा सीधा ना बोलो कर मेरे सामने, ना तो मार देब जौनो दिन ना, उस दिन भुला जेब अपन नाम। हम बताए के था बिना मुँह लटकाए बा, आज एकरे पड़ी है। कबे? हाँ यार। बहुत सही, बहुत सही, बहुत सही। क्या बा फालतू करता समझा? भले मार खाऊ। ये सब तोहार दोस्त हैं, देख ले, ये भी नहीं कही थे। वही चीज, तोरे घर में ऐसी जब होए ना, तो हम उसे ताली आके बजाऊ। ताली बजावत हैं जान देखे। फालतू ना बोला। हमार बात सुनबे कि नहीं? हाँ, सुना। राय कुड्डी टोके कि नहीं? हाँ, राय देबे तबे थोड़े ना, कैसे पता लागे बीच में हम ठूसा जाते ही यार। अगर दोस्त मानत है तो। हाँ, बतावा। ओकर नजर रखे के पड़े घरे में अपने जितना आदमी यहाँ। अभी एक आँख बाटे। यार, पीछे यार कांटा चौंकत है यार, ये। मजा उठ के देखो कैसे। हम कहा था, सुने कि नहीं? हाँ। नजर रख सकत है कि नहीं? हाँ, कहे नजर ना लग सके। अरे रखबे तो दिमाग दी। हाँ। देखत है, देखत है। हाँ, बतावा। सबसे पहले देखा, हाँ। घरे में जितना जने यहाँ। हाँ। तू वही सोवत है। हाँ। ओके, बस एक आध दो दिन सोवा जागत, मतलब, तनिक ध्यान दे, सोवा कम दिन में। ए यार, ये फालतू करता, हमार दिमाग जान ले। भागाओ। ए, भागाओ, तू चला। ई घुसरे लाए बा। हाँ, तो तोरो भाई घसोरे बता देते, फालतू काम ना करे में लगे। घुसा दे, घुसा दे। एक जने काने भी ना, मतलब, घसोरे भी ना लग जाता ना, वो चेक करत रहे घसुर जी ना है। हाँ, तो अपने घसोर के चेक कर लेवे ना। दिमागवा ठीक ना है। हाँ यार, बताओ, बीच में टिकी टिकी कान का करे हैं। यार के दिन में सबके इंतजार का, अच्छा, तोर भौजी हैं? हाँ। किधर गए? बाटिन भौजी। उन्हों को पटने ध्यान दे। ये कीड़ा। हाँ, सही। बिल रान ना, हम एक काम क्या दे, मूली निकाली जैसे ही लाग। एमु लखा। कावा? का उनका मारता तो का बिलिए सोचे बैठे के रहन एकदम। बिल एकदम वही के ऊपर बैठा, माला निकलत तो गलत जगह अटैक कर देत। तो यार फालतू यार, कब से यार दिमाग खराब बाटे, हम पिकी पिकी। तो यार आज सही में। आज तो का वही बिलिए सोचे बैठे के रहन। कहत है, जा अपने भौजी के ऊपर नजर रखे। क्योंकि देखा, भौजी के पास ज्यादा ध्यान, महतारी तोरे अम्मा रे बाबू रे चुरैहन। बात सही है। देखत रहे कौन टी-शर्ट ये पहने है यार, एक ही खरीद वही है। दे बेचारे को ऐसे मारा गया है यार, और मारे के मामत ना रहो यार। यार परेशान कर, जब तोरे ऊपर पड़े ना तब भुला ही जाबे। ए, का हमरे ऊपर पड़े? शिवम भाई, जा हाँ। यार तू। जा ध्यान देत रहे बस, जा। पहले इनके हचक दे गड़ही में खन के मुंह से सही हो जाए। नहीं देखत रहे ना वो कलरवा ना। कलरवा। कौन कलर है? 1 रुपया है ना जेब में, चला है, का सब देखा है। खरीद भीख मांग के देखा, पहनत है। हमारा तनी सड़ गया है। हाँ, सड़ गया बा, फिर जा खरीद ले। जानत है, तू करे बिना देखत रहा। केथा बिना? आज सड़ गया है, चोरावे बिना देखत रहा बच्चा। अरे, हम तोरे सब खान चोरी ना करी, समझे? जानत है कितना बड़ा फराड है, अच्छा जा। हम बहुत खतरनाक चोरी करी, जा यार, तोरे सब खान ना है। जा यार, इनके मौज लगा, जा तू भाग। जा। जाते ना, हम का करता है? हाँ, वह टेक्निक अपनाया बच्चा। ठीक, वह।